जीवन में जी कर देख लिया, आराम तो है पर चैन नहीं। जीवन में जी कर देख लिया, आराम तो है पर चैन नहीं। आराम तो है पर चैन नहीं, आराम तो है पर चैन नहीं। जीवन में जी कर देख लिया, आराम तो है पर चैन नहीं। घर बार दिया, परिवार दिया, घर बार दिया, परिवार दिया, घर में एक सुंदर नार दिया, घर में एक सुंदर नार दिया। सब देकर मुझको बांध दिया, आराम तो है पर चैन नहीं। सब देकर मुझको बांध लिया, आराम तो है पर चैन नहीं। जीवन में जी कर देख लिया, आराम तो है पर चैन नहीं। कलुआ, ए कलुआ, ई दहिजरा के पूत एक्कौ मिनट घर मा नाई रुकत, एक्कौ घड़ी एक्कै दीदा नाई लागत घर मा। हरदम घूमत रहे, हरदम घूमत रहे। देखत यहाँ बहिनी, जवन मेर घाम होत बा, ऐसे ही जवन गर्मी परत बा, दुपहरिया भई लू क बहात है। लेकिन ई हैया काटा दिन भर वही बगिया मा, दिन भर वही गाँव मा। अरे एक जनी इनके माई है, उनहू के नाई चिंता फिकिर रहत है कि डांट गांस के वका घर मा बैठाए रही। इनका बीमारी पकड़े मास्टरवै जवन है, का जानी का करे, 4 महीने छुट्टी दइ दिया थे। हाँ, 1 महीना 10 दिन का छुट्टी दइ दिहे हैं, आपन गदहरे कौड़िलात हैं यही गर्मी में। पढ़ाई चालू हुआ तो कम से कम स्कूलवा में जाए के छाहे छाहे बैठा था रहते। एक तो ई आम का फल गा बाटे, जीव के काल होई गवा बा। वह आम टिकोरा खाए दिन भर वही बगिया में डटा रही हैं। आ जाए जाए करठउआ जन के हड्डी पसली हम ही तूरब। छोटकी, ए छोटकी, अरे हाय घरा मा कि उजहि गइउ? हाँ? आ भवानी पराए जाए बहिनी, का जानी केथू के इनके सबके आँखी होई गे बा, आ का जानी केथू के नींद होई गे बा। नींद ही नाई पूरी हुअत, पूरा दिन सोइहैं, पूरी रात सोइहैं, तबौ नाई सोए के अघातिन। देखती है, कब से बलावत है, कई आखर गोहरान, लेकिन अबहीं इनके सिरहिरी नाई परी बा। अरे कनवा में ठूठी डाइले है हायु, कहाँ गइउ? का बा अम्मा? अरे केउ दबाई देहे बा गटइया, नाई बोल पावत यह, का बा अम्मा? घर में से बहरे ना निकरियो, नाई लू का लागी जाए। वहीं से का बा अम्मा, का बा अम्मा करती हैं। ई बुढ़िया ना अपना सोए ना हमरे सबका सोवै दे। सारी दुपहरिया ट्याय, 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 ट्याय। अपना बुढ़ंचा के औंघाई लागत ही नाई। का करे? हमरे सबका सोव भारू के है रहथिन। का बा बूढ़ा, का बा मार डंका बजाए है दुपहरिया भर? माने हो देखा इनके, दुपहरिया परी बा, ई दुपहरिया टियमिया। गाँव भर में सबके घरे चूल्हा बरि गवा होए, आ तुहका दुपहरिया परी बा। अरे कोठरिया में हली रहबू, त का तुहे जनाए? अबहीं सूरज भगवान कपरवा चमकाता है, आ संझा होई गे बूढ़ा, अखियन तोहरे दिनौधी पकड़ लेहे बा। जाड़ा के दिन ना हुए कि 7 बज जाए, 8 बजे तब सूरज भगवान बैठी हैं। 4-5 बजे के टियम होती बाटे, अब तीन चार भर में अन्हियार होई जाए। हमरे मोबाइलवा में त अबहीं 3 बजती बा, अब केकरे घड़ी में 5 बजि गवा? अरे 3 बजती बा त का परी सौतीन रहबू सब जनी? कुछ काम धंधा नाई ना कि कइ लिया समकियरे। यही घमवा में कौन काम धंधा करी बूढ़ा? घामे और गर्मी के मारे वैसे नाई रहाई सी बा। यही जुनिया चली चूल्हा बार दी। अरे सब्जी वब्जी काटि लिया, मसाला पीस के धइ लिया, लकड़ी कंडा उठाइ लियावा। का कहू बूढ़ा, लकड़ी कंडा उठाइ लाई? हाँ, लकड़िया कंडिया ना लउबू त केथू खबवा बनउबू? बिना चूल्हवा बारे खबवा बन जाए? हे बूढ़ा, यही गर्मिया में फलानी चूल्हा पे खाना बनावे ना जइहैं, चाहे कुल घरे खा और चाहे उपास करा। ओ गैसिया जवन भराए के धरी बाटे, उ देखे ताई भराए के धरी बा। अरे गैसिया परी रहे दिया, हारे गाढ़े, कहियो नाता बाता आए जाए। नाता न बाता, हियाँ जीव निखरा था चूल्हा बारे, गर्मी के मारे रहाई सी नाई हुआ। ये कहत यहाँ चला चूल्हा पे खाना बनावा। चूल्हा पे खाना बनावे के हो तो जा तू ही बनावा। आ हम तोहरी जगह हम बैठ के सबका ऑर्डर दियब। हाँ? करे, अब तन्हन के रहते चली हम चूल्हा फूकी, हम खाना बनाई, हम तुअर सासु होई कि तै हमार सासु होई गए है? हाँ, तो सासु हुआ तो सासु खान रहा। चुपाई मारे, ज्यादा टर्र टर्र ना करा। ना जौन दुइ कौर बना बनावा पावत अहा, उहउ न पउबू। हाँ, ज्यादा पितकुआ लगवाबू, चली जाब नइहरे, यही जेकर मन कहे बनाए और खवाए। बूढ़ा नाही तब 100 भारू के हैं यहाँ, जैसे औंघा तैसे छोटकी, छोटकी, उखल परा मर जाए छोटकी। बुढ़ंचा नाही तब। अब की दोबारा बुढ़ंचा अगर बलाई, तो सीधे बैग उठाउब, भाग जाब नइहरे। हाँ, रही है फैला हरे। अरे हे छुलाछन हे, कहाँ भागी अहा? पूरी बतिया तो सुने जा। का बा बूढ़ा, अबहीं पूर नाई भवा, अब का बाकी रहि गा बा? अरे हमार अम्मा, अपना न मजे से सोवत अहा पंखा चलाई के, कलुआ के कहूँ पता बा? कहाँ गा? कब से गोहरावत हई, बोलत नाई ना। अरे हम का जानी कलुआ कहाँ गा बा, तू जाना बूढ़ा। देखत अहा बहिनी अनका अंधेर, बेटवा अनका, और ख्याल करी हम। ख्याल करबे करबू बूढ़ा, तू न करबू त के करे? जब हम डांटी थी, मारी थी वका कि कहूँ ना जा, तब तो तोहरे बड़ी मिर्ची लागत है। हमरे नतिया के मारियो ना, हमरे नतिया के गरियाइयो ना, हमरे नतिया के डांटियो ना, तो खपड़िया तू ही चढ़ाए है ना, तो संभाले के। छोटे रहा तब से वका कहूँ जाए नाई देत रहन है, जैसे कहूँ बहिया तैसे मारी, तुरंत डांट के घर में हलावत ही रहन। लेकिन तोहरी जाति बूढ़ा अपने लड़का के हम मारी डांटी नाई पाई थी, वही के मारा उ मन भड़ होई गवा। काहे ना जाती हो? जा हेर के लइके आवा जहाँ गा हुए, जा गली गली हेरा गउँवा भरे में, गा हुए पच्चू बगिया, आम वाम बीने। तब तो चार ठी टिकोरा लाए के दे दिया था आमे के, तो चटनी लगाए लगाए खूब खाथू चटकोरे चटर चटर कइ के, जीभ लपकाए लपकाए, बा मजा आवत है। हमले ज्यादा तुहे मोह बा, तो जा बढ़ाए हो, जा वैसे हेर के लइके आवा। अब खबरदार बूढ़ा, अब हमका गोहराई न, बताए दिया थी। हाँ, सबेरे से उठी थी और दुपहरिया ले वही चूल्हा में भिरान रही थी, मांजी, बहारी, सैंती, चूल्हा बारी, खाना बनाई, चाह बनाई, फिर दुपहरिया में अकेले मांजी, चौका लगाई, कपड़ा छांटी, गेदहरन का देखी। ये दुपहरे 2-3 बजे टाइम मिला था हमका सोवै का, वही तुम्हारे हो एकदम दहादरा नाधी देहे है। अब की जहाँ बलाई बूढ़ा है, इनका मुड़े भर के बारह उखाड़ लिए। हाँ, नहीं तो। आग लगा जाए बहिनी, आजकाल के पतोहन का कुछ बलाई लायक नाई। मझिली का जनी कहाँ गए? मझिली, ए मझिली। का बा अम्मा, केथू तै बलाई हो? मने अबहीं ले तुहू सौतीन रह्यो। का अम्मा, मारे हउ एकदम अति मचाए देहे हउ। मार पूरी दुपहरिया में गोहार लगाए हउ, तोहरे मारा सोवे ना मिलत सुख से। दिन भर सब जनी सौतीन रहत हो, तब कहत अहा सोवे के ना मिलत। अरे बिछौनवा पर वाला रे कवन फायदा, जब तोहरे मारा औंघाई ना लाग पावे। जैसे औंघाई थी तैसे गोहार लगावत हो, कहूँ कलुआ रे, कहूँ छोटकी रे, कहूँ बड़की रे। राम धे अम्मा, हम तो कही ज्यादा बोला ना करा, नहीं एक दिन पगलाए जाबू, पगलाए। तू भतार काटी, तै पगलाए जा, तोर माई पगलाए जा। तू सब जनी हमार माई भई है, जै जनी है तै जनी आए है हमका ज्ञान बांटती है। पूरी रात सोई है सब जनी, पूरा दिन सोई है, तबो ना इनके सबके नींद पूरी होए। का जनी केथू का औंघाई होई गई बाय। अरे तो बूढ़ा, इतनी जोर गर्मी होती बा, देखती है इतना जोर एकदम घाम तपत बाटे, ये घाम में का करबे करे? इतना घाम में ना घास पाती लावे लायक, जाए लायक बाटे, ना गोरुन बछरुन बांधे लायक बाटे, का करे? का करबू का? बियना मौनी बीने के सहूर है न होए तोहरे सब जनी का, कि गर्मी बियना सियना बीन लिया, बिजली सिजली चली जाए, हाँके वाँके खोई जाए, सोवइन से न छुट्टी पाउबू। हमरे सब तोहरे सबकी खान रहन, त दुपहरिया भर सोवती नाय रहन, कहूँ बियना, कहूँ सिकहुली, कहूँ सिकहुला, कुछ न कुछ बनौती रहन है। अब तोहरे सब जनी, अरे तोहरे सब जनी तो यहू जवानी आड़ा ढील भवा बा। अच्छा बूढ़ा, पकड़ पकड़ न करा ज्यादा, ई बताओ केथू तै बलाई हो? अरे बलाइन या करी ताई कि हमें मोटकी नाय देखाती बाटे 10-11 बजे से, कहूँ गए वही बारे? नाही तो अम्मा, हमका तो नाय बताइन कि कहूँ जात है, हम नाय जानित कि जान दखिनहा से बताए हुए। वह घसिया लइके आई ही, नहाइस साड़ी वाड़ी पहिरिस, तब के का जनी कहाँ चली गए। सरियवा पे गए रहन, वहूँ नाय रही। बरखंडी के दुआरवा गए रहन, वहूँ नाय रही। चटकीला खिया गए रहन, वहूँ नाय रही। तीन चार अड्डा खास खास बाबा के, वहूँ देख के आयन, वहूँ नाय बैठी रही। देख सोवत त ना कोठरिया मा। नाही अम्मा, सोवत त ना है जिज्जी। उन्हीं कमरवा कही त हम आवत है, कमरवा पूरा खुला बाय। अरे मोरे रमवा, तब कहाँ चली गए मोटकी? यही गर्मी में कौनो के लइके भागी वागी तो नाय गए रे? ना हमरे बेटा वो छोड़ के कौनो दूसरे खिया भाग जाए। काहे से कलिहाँ सुने न रतिया मा कहत रही बनवरिया से, हमरी ताई एसी लगवाए दिया, नहीं हम चली जाब अंतै। बुद्धू ना है बड़की जिज्जी की बेटवा पतोह सब आवे जाए लागिन, नाती होई गवा बा, तो वह मनसेधू छोड़ के भागी हैं। जा अम्मा, तू जवन बात करत। भतार काटव, तोहरे हँसी सूझती बाटे। हियाँ हमार जीव बैठा जात बा। आखिर कहाँ चली गई मोटकी? अरे अम्मा, कहूँ गई होइहैं, केहू घरे बैठी होइहैं घुसर के। अब्बे अउबे करिहैं। तै हमारी बतिया सीरियसली ना लियत है। हम कहत है गाँव भर में हम हेरि आइन ओका। कहूँ ना आइन। अच्छा, एक दाई दखिनाही से पूछी तो। दखिनाही, ए दखिनाही। का भाई? अबले बूढ़ा भारू किहे रही, अब तू चिल्लाए लागी। अरे बिगड़ू ना दखिनाही, का करी, बूढ़ा के मारा हमहू ना सोवे पावत है। ई बता, बड़की जिज्जी कहूँ गए हैं, तैसे बताई नहीं कुछ? कहाँ गए हैं, कहाँ भाई? सवेरवा त रही, नहाई और नहाए के बाद चार थरिया खाई, कहाँ गए हैं, कहाँ? हमसे तो नाई कही कि हम कहूँ जात है, मुला घरन तो नाई है बड़की जिज्जी। गए हैं वही केहू, बैठी होइहैं केहू घरे घुसर के, उनका और कौन काम ही बाटे, घरे घरे घर दुआरिया तो दिया थी। अरे नाही रे दखिनाही, तहू ना समझत है बतिया। गौवन केहू घरे नाई है जिज्जी, बूढ़ा पूरा गौवा छानी मारे। अरे मोरी मैया, तब कहाँ चली गई बड़की जिज्जी? ए मम्मी, हम तो देखन है, बड़की अम्मा बजारे जाती रही झोला लइके। बजारे जाती रही? हाँ, थुखे ताता दात रहे गाड़ी लइके, वही बैठ के दात रही ही, फुल खेउल के। ए मोरी माई हो, सुखवा सथवा भागी तो नाई गए मोटकी। जा अम्मा, तू गजब है, तोहरे हरदम शंका ही दबाए रहत है। अरे कुछ घटा रहा होए, गए होइहैं बजरिया से लावे, और रही हम सुखे भैया मिल गए होइहैं, कहे होइहैं लाओ बैठी चली। हाँ अम्मा, पैदल हमारा बैठ गए हैं। नाही रे, कलिहा मोटकी कहत रही बनवरिया से, आधी रतिया ले झगड़ा करी सी, कहत रही हमारी ताई एसी ना लइके आउबा तो हम भाग जाबे। फूका पराई जाए बहिनी, एक आध बीघा खेत बेच के एसी मंगाई दे होई तब। हाँ? कम से कम हमार पतोहिया त ना भागती। वाह रे गर्मी, वाह रे भगवान, अरे काहे इतनी गर्मी कई दे है भगवान कि पतोह भाग भाग जाती हैं। कि कई मेहरारू भाग गए अम्मा? अरे हे अम्मा, वह देखा, आइ गई तोहार बड़की पतोहिया। हाँ अम्मा, आइ गई बड़की दीदी। अरे मोरी माई हो, ई कहाँ से लौटी बा मोटकी? अरे अम्मा, कहाँ से लौटी है, कहाँ से ना, एका बाद में पूछो। चला पहिले सरियावा पे। सरियावा पे? का करे रे मोटकी? अरे अम्मा, चला बूता, कुछ लइके आए है तोहरी ता। का बाई लइके आए है? अरे वाह, केरा, सेव, संतरा, समोसा। अरे बड़की मम्मी, एतना ढेर कुल्ले माजा लइके आए है। अरे अम्मा, तोहरी ताई ठंडा लइके आए है। चला जल्दी सरियावा पे, अब पी लिया सब जनी। अब्बा पीते भर में अम्मा कुल गर्मियाँ भाग जाए। अरे बड़की जीजी, बहुत नीक काम किहू। लै चला सरियावा पे, लै चला, लै चला दिया पी हमरे सब अकिया के बोतल। अरे ललकी, टेंशन ना ले, जय बोतल पिए के मन कहे तय बोतल तोहन पिया, ढेर के लइके आए है। अरे बड़की दीदी, चला फिर चला, लै चला जल्दी सरियावा पे। चला फिर अम्मा, उठा उठा, का लखत है टुकुर टुकुर। देखे से ना जानी पाबू अम्मा, अब्बे जब गिलासवा में भर के पीबू तब मजा मिले माजा के। हाँ? करे मोटकी, एतना ढेर कुल्ले तै लाए है बोतल बोतल, एतना एक टोकरी फल, समोसा एक दर्जन ले, कहाँ पैसवा पाए है तै एतना? अरे अम्मा, कहाँ पैसवा पाएन, कहाँ से लइके आएन, एका कुल बाद में पूछू, पहिले चला खा पिया मौज करा। हाँ अम्मा, तुहू का जानी का पूछे पछोरे लागी। अरे लाए होइहैं कहूँ से पैसवा, खर्च उनके भवा कि तोहार? अरे अम्मा, चला पार्टी एंजॉय करा, का ढेर टेंशन लइके बैठी है। चला अम्मा, चला, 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 टेंशन ना लिया, चला। अरे वाह बड़की अम्मा, आज तो हमार बड़की अम्मा एकदम मन खुश कइ दिही। एतनी तगड़ी पार्टी आज दइ दिही कि जिंदगी भर याद रहे। करे एका कैसे पी? ये अम्मा, वैसे सुरका, अब्बे जाए भीतरिया का। अरे वाह रे मोटकी, ई त बाहुनी का बाय, केतना मीठ बाय रे, ई त जैसे आमे का जूस। अरे बस अम्मा, बस, बस, उहे अम्मा के जूसवा होबई करा। अरे हे मझिली, दुई बोतल हमरी ताई धई देलु कुआई के, हम बादी में पीबै। अरे अम्मा, बजरिया में त मिलत है। केकरे खिया लेहे रे, कौने दुकानी पे इहा कुल मिलत है? अरे अम्मा, का जानी काव काव मिलत है बजरिया में, जान तो भाई कब्बो खाए न होबो। अरे बजारी सामान हमें नाय भावत, उ चाट, चाउमीन, जलेबी, फुलकी, उ तोहरे सबका नीकी लागत है। हमका त यह मजावा में बड़ी मजा आवती बे आए। हे रे बड़की, जैसे एकै नाव बा माजा, वैसे पूरा एकरे में बड़ी मजा बा। पी लिया अम्मा, पी लिया खूब दिल खोल के आज। यही मारे ढेर के लाए है, जेतना मन कहे बर्फ ही भवा बा। अरे तब जैसे तिनचिप गर्मी लागी, वहमा वैसे तुरंत गरम होइ जाए। अभी कहाँ से लइके आई इतना ठंडा ठंडा? हे अम्मा, फरीजी में धरा रहा, फरीजी में। हाँ, तो वही फरीजी में फिर से धइ लिहिउ। जा बूढ़ा, कहाँ बा तोहरे फ्रिज बूढ़ा? कहत रहन खरीद दिया, खरीदी हूँ? कूलर खरीदे कहत रहन, हम ना खरीदी। हम कहन कूलरवा ना खरीदत हुआ तो एसी लगवाई दिया, लेकिन वह तो ना लिही। अच्छा चुपाई मारे रहा, अब की गन्ना बेच के फ्रिज खरीदवाई देब हम। अब भवानी पड़े जाए, इतनी जोर गर्मी पड़त बाटे अब की, तो ये गन्ना बेच के का दिन कौने जमाना में खरीदी है ठंडिया में। अरे लाई देब मटका, लाई देब, तू तो सोचा तू ताता मार गुलगुला छाने लागी। अरे ललकी, का ताकत है निहुर के? दे अम्मा का दे, एक आध बोतल और दे, पिए खूब अघाए के। दखिनाही दे एक बोतल। अरे रह जा जीजी, अबही जवन ले है वका पिए दे तू। अबे हम खुदै ले लिया भाई। ले अम्मा, लिया, लिया, एक बोतल और ले। अरे रह जा तू बहिनी, इतना नीक लागत बाटे, तिनची मजा लै ले पी। ए ललकी, बूढ़ा तो भरपूर मजा लियती है मजा के। हाँ बड़की दीदी सही कही, लेकिन हमरे एक बात ही नाहीं समझ में आवत बा मोटकी। अब का होइ गए अम्मा, तू रंग में भंग डाल दिया थी, है नाही तो। का रे मोटकी, इतना पैसा तै कहाँ पाए? इतना ढेर के माजा खरीद लाए है, समोसा खरीद लाए है, एक टोकरी फल फ्रूट खरीद लाए है। अरे अम्मा, तू आम खा, गुठली ना गिना। कहाँ से आए बा, कहाँ से ना आए बा, वो काहे तू काहे चिंता करत है? और का अम्मा, तू पार्टी एंजॉय करा, अब तोहार बुढ़ौती समय आए गए, अब तू ज्यादा चिंता फिकिर ना किया करा, अब सारी जिम्मेदारी बड़की जीजी के दे दिया, अब ये घर दुआर संभाल ले हैं, अब तू राम नाम जपा। हाँ, दुल्हनिया सही कहत है रे, जब हमार मटकी हमका रोज माजा लाए लाए पियाए, समोसा खवाए, तब का करब हम मलकई फलकई लइके? आज हम घर के पूरी चाबी मटकी के दे दिया, अपन जैसे मन कहे वैसे घर दुआर चलावे। बनवारी के माई, ए बनवारी के माई। वाह, देखा बाबा आइ गए। का वाह, वहीं से बनवारी के माई, बनवारी के माई के है, औते ना हियाँ ले। अरे, ई का हुअत बा हो बनवारी के माई? पार्टी हुअत बा। आवा, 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 तू आवा। केथा क पार्टी? अरे, आज कौनो के बर्थडे वर्थडे हुए का? अरे नाही, बर्थडे ना हुए, आज गर्मी हुअत बा। गर्मी हुअत बा? मने खाली आजे गर्मी हुअत बा और रोजे जूड़ी धरत है तोहरे सब जनी के? अरे नाही बाबा, तू समझत ना है। आज गर्मी से बचे के ताई पार्टी हुअत बा। बड़की दीदी पार्टी देहे हैं सबका, कुल घरन का। लिया बाबा, लिया, लिया, तू एक बोतल मारा। का बा रे ई पियर पियर? माजा या माजा, पी के मजा लइ लिया। अरे बूढ़ा, हमें लागत बा तुहू पतोहियन के साथे एकदम सठियाई गए है। दांत ना भाड़, बुढ़ौती में चली हई माजा पी। अरे एका कूचे ऊचे जरूरत ही नाई ना, बस सटा सट लीले जा। अरे बहुत मजेदार बा हो बनवरिया के दादा, पी के देखा, बहुत नीक बा। अब तू रोजे हमरी ताई एक बोतल माजा लइके आया। बैठा बाबा बैठा, लिया मारा एक बोतल। आवा समोसा धरा बा बाबा, आ केरवा संतरवा बाटे, खाई लिया बैठ के, खाई लिया आराम से, तब वही लगे कहूँ जा। अरे हमें ई बैठ के माजा पिए छुट्टी ना आई ना, तू सब जनी पिया खा। अरे कहाँ लड़िया ढकेला जात हमार, हरदम घोड़े चढ़ा रहा था। अरे बूढ़ा माई, तोहरे सब जनी त इहे पार्टी करे के बाटे, खेत जोताए है, खेत में पानी भरे है, बियरा निडावे के बा, जात है बाजारी से बिया लावे। अच्छा, तब आए हमसे बतावे। अरे बतावे ना आए है, हम तो साइकिलिया हेरत है। साइकिलिया? का किहा साइकिलिया? अरे वह तो कब्बे से हेरत है, वहीं कोई कटी मशीनिया के लगा खड़िया गवा रहन है। खड़िया के हम खेते चला गयन है, खेते से यहाँ तो फिर नहाए धोए के अपन खा पी के सोई गयन। अब भाई उठन तो हम कहाँ लावा जाई, बिया वाला आई धनवा के, तो देखत है तो साइकिलिया ही ना आई ना। अरे वही कहूँ धरे हुआ बा, तुमका ऐसे ना आई देखात। अरे बूढ़ा माई, कहाँ धरे हुआ बा? न मसरवा में बाटे, न कोयर कटी मशीनिया के लगा बा, न दलनिया में धरी बा, न दुआरवा बा, पिछुआरवा हम हेरिया वहू ना आई ना साइकिलिया। अरे बाबा, पूछ लिया, कलुआ त ना लइगा रहा, वो बहुत चलावत रहा साइकिलिया, कैंची चलावत है दिना भर। नाई मम्मी, हम साइकिल वाइकिल नाई लइके गवाला हन, जब से हमार गोल तताई गला है, तब से हम साइकिल नाई लइके दाई थे। हमार तो दिमाग खराब होई गवा बाटे, अब हम कैसे जाई धान के बिया लावे बाजारी? एक ठू वही साइकिल ही रही नोखिया के, वो गायब होई गए। जनी बूढ़ा है हमरे, यही दुआरे में बैठी रहत हिन, साइकिल वाइकिल नाई रखाए पाउतिन, का जनी कौन उठा के लइके चला। अरे बुढ़ऊ, साइकिल तू चलावा, ताला तू मारा, धरा उठावा तू, हम का जानी साइकिल फाइकिल का दर। अब बाबा जब तालावा मारे रहे तब कैसे के उठाई लइगा? अरे आज हम तालावा ही नाई मारे रहन, भुलाई गा रहन, जब ये हमरे लगा बाय। लिया ले, तब ना तब बनी। साइकिल हइये ना, चाबी लइके घूमत है बाबा हमरे। अरे बाबा, साइकिल वाइकिल के टेंशन छोड़ा, एक बोतल माजा पिया, अबे मूड सब ठंडा होइ जाए। का फालतू में टेंशन लइके बैठा है? अउबे करे बेरन वेरन, परबे करे बिया। अबे पानी बरसतै नाहीं ना, का करबा बेरनिया ही ढाई के? चला उहो रोजे रोज सींचा, उहो एक चिंता। अरे हाँ, बाकी पता तो लागे के चाही साइकिलिया कहाँ बा। चिंता के मारे हमरे उलझन होइ गए बा। अरे बाबा घबरा ना, चिंता ना करा, साइकिलिया मिल जाए। पहले मजवा पिया, गर्मिया ना है, तिनची ठंडा। ए, लाव दे एक बोतल। अरे वाह फुराई रे, ई तो बड़ा मजेदार बा। एक्के सांस में पी जा बाबा, जौने दिमागवा ठंडाई जाए। यह देखा, यहिया बैठ के पार्टी मनावत यहाँ। ई बतावा, साइकिलिया बेच के पैसवा तो लाई लिहू, चबिया काहे नाई दिहू हमका? आही रे मोरी मैया, ये उछिन्नी गाड़ा हियाँ कैसे आएगा? तब तो हमार कुल पोलिया ही खुली गए। साइकिल? कवन साइकिल? अरे एक ठो बा पुरान पुरान साइकिल, अबहीं ये नहीं बेच के आवत यहाँ है, हमसे 5000 रुपया ले लिहिन और हमें चबियो ना दिहिन साइकिलिया के। का रे बड़की दुल्हनिया, तो साइकिलिया हमार बेच ले है? हाँ बाबा, उहै बेच के तो लाए है ये कुल खरीद के माजा वाजा। लावा, लावा, चबिया दिया, हम जाई हियाँ से भाई। चाबी लेबा सरऊ, चाबी लेबा? अरे दादा, वो काहे गरमात हया? हम प्रेम से मांगत हई, लावा चबिया दिया, तो तू गरमात हया। लावा इज्जत के साथे चाबी दिया, गरमा ना ज्यादा। सरऊ नहीं के हमरे चोरी चोरी हमार साइकिलिया खरीद लिया, ऊपर से कहत हा कि हम गरमाना। लिया सरऊ, लिया चाबी। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, गोड़ लगा। हमसे पैसे वो ले लीन, तब के हमें चबियो ना दिया था। चाबी मांगबा सारे, चाबी, चाबी लिया माँ। भागिन जाया सरऊ, ना मात मात अब यहीं गिराइन देबे तुमका। क्या कही सारे, बिना हमसे पूछे हमार साइकिल खरीदे का? आय, क्या कहिसी? आज तोहर हड्डी पसली एक्का छोड़ब ना। भागत है कि ना भागत है सरऊ? अरे बापा हो, पैसा कौड़ी जाए भाड़ मा, कौनो खान जीव बचा के भागी, नाई बुढ़वा आज हमार जीव लई ले। लिया बहिनी, जम के पार्टिया होई गए और साइकिलिया बची गए। मजा ही मजा।